अब लाओ भैया, हम अम्मा का फोन लगाई और तके नौटंकी करी। कुछ दिन खातिर हम्मे नैहर बुलाइ ले, लेकिन का कहा। अच्छा ला फोन करी तब देखी थे, नौटंकी करबे करे, कई ले। चलो। अम्मा, अम्मा, अरे अम्मा, हमें बुलाए लो, यहाँ बड़ा काम करे के पड़त है, काम करे के मर जाब हम। हाँ, एको कमवा कोई नाहीं करत है, कुल कमवा हमहिन का करे के पड़त है। हाँ अम्मा, बहुत परेशान होइ जाइत है। अम्मा, अरे पेट बहुत पिरात है और 4 दिन से हम दवइया चिल्लाइत है, कोई लेवार नाई है, कोई नाई लाई के देत है अम्मा। हाँ अम्मा। हाँ अम्मा, अरे रात में ही हम भूखे सोए गए, कोई पूछे वाला नाई रहे। हाँ अम्मा, अपना तो परदेस पर है, यहाँ को देखे वाला है, कोई नाई है। सब जनी अपन अपन खाए में यहाँ आगे ही आए के बैठी हैं, खाए पी ले हैं और एक तिनका ना हटई हैं इथे से। ऊपर से जेठानी हमरे यहाँ मूड़न थाने ही, कुल कमवा हमिन का करे के पड़ी। अम्मा, बुलाए लो हमका। 2 साल से हम यहाँ देखी थे अम्मा, जब हम नैहरे जाए खातिर तैयार होई थे तो वे पहिले चल देत ही, चली जात ही। हाँ अम्मा, हाँ, हाँ, हम अपने मालिक से पूछ लिए हैं, कहेन ठीक है चली जाओ, तो बप्पा या भैया का कोई का भेज देओ और हम्मे लेके चला जावे, कलिहे चला आवे, चाहे लेके चला जावे। हाँ अम्मा, बहुत दर्द होत है अम्मा। हाँ, अरे कलिहे भेज दो। हाँ, अब भेज दो, हमरे सोवे के मन होत है, हमरे अभी इस समय बतवाए के हिम्मत नाई है, फोन रखी थे हम। हाँ अम्मा, हाँ, हाँ, आए, का वीडियो कॉल करके हमका देखियो। हाँ अम्मा, करी थे, मुँह सब सुखाए गा है अम्मा। हाँ, करी थे। हाँ। हाँ अम्मा, हाँ, देखो अम्मा, मुँह सुखाए गा है। हाँ, रोइत नाई है, नाई। अरे हाँ, रोइत नाई है। आराम करे जाई थे अब। हाँ अम्मा, ठीक है, रखो तब। ठीक, नमस्ते अम्मा। अरे दादा रे दादा, कतनी नौटंकी करे। मइके जाए खातिर नौटंकी करे के पड़त है। आँखें में यहाँ पानी लगाए लगाए आंसू निकाले के पड़त है। दादा।